लौंडा, हियाँ का लखत है? कुछ ना बाबू, मिठाई लखत बाटी। मिठाई लखत है? हाँ, दीदी हरे आवत यहाँ ना, लइके अइहैं ना। अरे तो जब अइहैं तब अइहैं, तू कोरो भैंसिया रहता है, तो खा ले। लाओ मिठाइया दे। बस ये दुइये लड्डू लाए हैं। हम गाना लिखे रहे, पता ना का हो ये गनवा हमारे। यह बात है। कबूतरी बोले कबूतर से, कबूतर से मुझे पकड़ो न छत के ऊपर से, मुझे छेड़ो न छत के ऊपर से। कबूतरी बोले कबूतर से, कबूतर से मुझे छेड़ो न छत के। ए लो नहिया, बैठ। बैठे तो बस बाबू, तोहका ये रह गया, गाना का चार पन्ना लिख ले है, जब देखा हुआ है, यहाँ पे सुर ताल मिलावत पड़ा रहत है। और का करी, कौन कमवाया है? पहले सहूर तो तोहरे ही नहीं भा, खटिया के लगे फरुआ रखा जात है, आनिम धर फरुआ। आवत ही रख के। जल्दी धर के तुरंत आओ। बेहुदा, ना जानी कब सहूर हो तोहरे। बाबू, कोनो बात बतौते ना, जब देखा चट्ट से मार देत है। पहले बताओ। का हो? धान में पानी लगाए के आए कि नहीं कायदे से? बाबू हो। हाँ। धान एक घार बांध दीन हम और तिलिम घार खोल दीन ही। का ससुर के नाती भंडार के आया तू? इहे त कह रहे जौन अटे। हम कहा थे तिलिम पानी भरा रहा तो का मनी हटावत है, उलचत पलचत है और धाने में काटत है। और तू फिर तिलिम पानी लगा गया बाटू। ये दिमाग है तोहरे? कोनो गलत काम कइ दिन का? गलत करे रहा, तिलिम पानी लाग जाए, झुराई जाए, बचे उ। तो का धान में लगावे के चाही? हम बाबू सोचे धनवा में पनिये ज्यादा हो, धनवा गल जाए, आप हर दाएं जो ना पैदावार कम होत रही, त हम आपकी पनिये बांध दी। ठीक है, बहुत अच्छा करे। हमका लागत है कि तोहका दिमाग खरीद के लावे के पड़े, हमका डाले के पड़े तोहरे अंदर। एस मनई हो गया है। अच्छे बताओ, केथा बिना बोलाया है, नहीं हम जाए बोलाए ही खातिर यही। हाँ। फोन में पैसा होए तो बिट्टी के घरे फोन लगा के पता कर ले कि आवत है कि ना हो सबे। फोन में पैसा होए कि पैसा में फोन होए? तो पहले फोन लगा के पता कर, बिट्टी हरे गवैया रे आवत है कि नहीं, राखी बांधे क्या है, रात हो जाती है। बाबू, अबे तो रखिए भियान है, और तो और जो ना मोबाइल में हमरे पैसा ना है ना, या तो 300 रुपये दे, रिचार्ज कराई, फोन लगाई। फिर ससुर नाती हमसे पैसा मांग्या, जब देखा तो का खोद के गाड़े ही हम पैसा। अब का करी, अब भाई अपने बिटिया के देखो जो ना अटे लेबे, अब 2-2, 2.5-2.5 हजार के साड़ी दे देबे, अब बेटवा के हम रिचार्ज कराओ खो चिल्लाए लागत है। अरे तो पगलेठो राम, हरदमे पैसवा नहीं रखे रही था, महू दिहाड़ी के लाग के रखी था। हाँ, हाँ, तो एक बार रिचार्ज कराए दे, फिर हम खुदे यहाँ पे कराए लीवा करब। अरे तनिको नान पैसवा। फोनवे न जाए, नहीं का लड़का के दिखा दे। पहले लगाओ तो बताई। हाँ, देख ले। जो नाटे दिखाओ तो फोन ना जाता। नाटक जिनका सही सही हाँ, बता देता है। सुना। ਤੁਹਾਡੇ ਕੋਲ ਕਾਲ ਕਰਨ ਲਈ ਕੋਈ ਵੈਧ ਰੀਚਾਰਜ ਪਲਾਨ ਨਹੀਂ ਹੈ। ਕਿਰਪਾ रिचार्ज खत्म है, झूठ ना बोलता ही। तो कैसे होए अब? 300 रुपये दे रिचार्ज कराए का, फिर फोनवा लगाई, बतलाए ले है। जा मरबे सब जबिया झरिया लेबे, खाद ऊपर से छींटे के पड़ी है धाने में। हाँ, तो खाद छींट दे, तोहका जाए के जरूरत ही नहीं ना फिर। तो जा जेबी में ले ले पैसा। ठीक है। पैंटे के। और रिचार्जन भरे के ले पैसा बता देता ही। ना ठीक हो ना परे बता देता ही हम। गुन्नू पापा। का वा? चला तैयार ना होबे? अरे तैयार कहाँ होए क्या है, कहाँ जाए क्या है? अम्मी खिया ना चलबे का? बाबू फोन करे रहन, कहन बिटिया जल्दी चली आवा। अरे तो अपने बाबू कह दो नहीं चला आवा बिटिया खिया। अब बाबू साइकिल लेके आई हैं, लिया जाए। हाँ तो कौन हमका जौन आटा 10 टायरा दई दे हैं? हैं? देह तो साइकिल ही ना हमहू का। तो बुढ़ाए ना आएगा बाटेन? अरे बुढ़ाई गया है, जवान है, उसी नहीं मतलब है। बात पर अब कहा जात है। हम कहते ये बहने गए का मतलब है? हम कहा थे तू लिए पहले चले जाब का, छोट के होई जाब का? का छोट के होई जाबू, मोट के ऐसे न बाटू। तो हमरे मोटाई भी ना जा कर, तो एक ना हजार दा हम कहे ही, ठीक बा? हाँ, लेकिन चलब तो, लेकिन अपने हुआँ बताए दे फोन कई के पनीर चाही बनी रही चाही। कितनी महंग बा, पहले यो देख ले। अरे महंग बा तो का करी, साइकिल चलाए के उतना दूरी जाब हुआँ दाल भात खाए। बाबू तो अपने खिया जैसे लागत है रोज पनीरे खात रहत हैं, जौन कहत बाटे हम पनीरे खाब। ये मच्छर है सारे परेशान कइ देहे यहाँ। अच्छा चला, बहस ना करें तो अनिहार हुई जाए, पहुँचो तो। देखा हम जैसे बाटे ऐसन चलब। हाँ, तू जैसन बाटे ना ऐसन चला, हमहू जैसन है ऐसन चलब, ठीक बा, मगर तू चला। एह बिना कि अबे थोड़ी देर पहले नहाए धोए है और कपड़ा पहिने ही है। और तोरे कपड़ा ही ना आवे तो का पहिनबे दूसर? फालतू बोलो ना, कपड़ा के भंडार है, लेकिन ये कपड़ा पहन के जाए कुछ रीजन है ना, ये बंजनिया सढ़ुआइनिया दीन रही। हम पहले जानत ना रहे। का भा? मसा काटत रहन है। अरे मसा काटत रहन, बता दे, हम हड़ा लेब, चला। अबे लौंडे, हियाँ का लखत बाटे? कुछ ना बाबू, मिठाई लखत बाटे। मिठाई लखत है? हाँ, दीदी हरे आवत है ना, लइके आई है ना। अरे तो जब आई है तब आई है, तू कोरो भैंसिया डालते हौदो खा ले। का? कोरो भैंसिया डालते हौदो खा ले। अरे यार, इस तरह का कि जौन हौदम कोर डाल दे भैंस का। हाँ, हाँ, उहे, उहे। जा डाल। जा, त कुछ काम अपनो कर लेवा करा। बहुत तेज गर्मी बा। अरे गर्मी बा, अल्लाह दिल है बाटू, साइकिल चलती है। गाड़ी तो खरीद ना सकते हैं। दीदी आ गई, दीदी आ गई, दीदी आ गई। दीदी, दीदी, मिठाइया दे हमका। हाँ, दे दे, भर ले। पहुँचे अबे तुरंत भर ले मिठाइया। अरे, का करता है? का भा बाबू, मिठाई मांगत है। अरे ससुर नाती, पहले घरे बैठावा, जो ना उठावा, बैठावा, पानी सानी पियावा। ये इतना दिमाग है तोहरे? कोनो बात ना बाबू, आज बोला जिन, त्योहार आटा है, दे दे मिठाइया, नहीं भी ना तो लाई नहीं हम। चलो ठीक है, चलो बिटिया बैठे, दे दे मिठाइया। ना लेब हम। तुरंते रिसियात है। कहे बाबू बोला ना करा ओका। आओ जा बैठे, चला। अरे हमो सुन ले। हाँ, का भैया? अरे तू जा, तू का खड़े होके लखतिया है? अगर ऐसे बार बार बोलावे के रहे करे ना, का भा? ते क्यों दो चक्का निकलवा दे दे। ये साइकिल चलत ना यार, मोट के लद ले थी। अरे भैया, गवैया हम कहा थे, उ करे थे, कुछ कमाई समाई हो जाए तो खरीद देबे गाठी। अबे पैसा नहीं ना। हाँ, तो फिर ठीक है, याद रख्या बस। हाथ गाड़िया दे बाबा, ओठिन देवे चद्दर उद्दर रखवाइए बे हम। और ना है तो जान लागत तिथि पे लेटर रहबे ना, तो फिर उठाए के जाओ नाटे का हमका गाड़ी दे जा, जा। अभी अनाप शनाप बोलता है तू। नहीं, अनाप शनाप ना बोलते, सही कहा तू। चला चुप्पे बैठे बताई। जल्दी बान्हा दीदी, जाई गाँव में घूम आई। का करे जाबे गाँव में घूमे आए? अरे जाई देखे आई केकरे हाथ में कितनी राखी बान्ही गया है। जकरे जे बहिन हुई है तई ठी बान्ही गए होए, अब तोरे एक्के बहिन बाटिन तो एक्के ठी बान्ही जाए। अच्छा बता दीदी, मिठाइया बढ़िया वाली है ना? हाँ, तो जीजा के पैसा दे रहे हो, नहीं कह रहे हैं, खरीद के ला रहे हैं। उनके ऊपर हमका भरोसा ना रहा। काहे का? तब के बतासा लेके आ रहे हैं। अरे तब की गलती होई गई रखा, अब क्यों गलती करी है? जल्दी बांध तू। चार हाथ गोड़ ना करब, ठीक बा? अब आज त्योहार है, मैं तोका कुछ बोलत ना आई हम। लाओ मिठाइया दे। बस ये दुइये लड्डू लाए हैं। पूरी डब्बो तो भरा रहा, पता ना कहाँ गया। जीजा, जीजा हो। इनका हम 500 रुपया दिन तो दो लड्डू लेके आए बाटेन। का बा? ई मिठाइया का होई गए? हमका का पता का होई गए? तोका हम 500 रुपया दे रहे, मिठाई लावे भी ना। हाँ, 500 रुपया दे रहे हो, एक डब्बा ली रहे। तो का होई गए, एक डब्बा खाली कैसे होई गए? वो असल में ना, जब रुक रुक के वहाँ तोहतात रहे ना, तो एक लड्डू खात जात रहे। अच्छा, तबे उतरा तो तू हमसे मांगा पहले डब्बा, हमका दे दा मिठाई, गरू है तो बेगिया संभाल लेना, यही भी ना कहत रहे। अरे तो का भा, दुई मिठाई बा, दुई खा नहीं सकत, हाँ? अरे अब बात कहता, हमरे हिस्सों से का करे खा लेत है? के तोहार हिस्सा? ई हमरन बिना आवत रहन है। अरे तोहरे बिना कैसे आवत रहन? तोका एक खी चाही, बस एक खी है ओमा। दुई ठी है, एक खी खा ले, एक खी छोड़ दे तबो। तो काहे अपन जबरदस्ती करत रहत है कुला? हम कहत है दीदी आवा करा ना, तो हमका मिठाई के पैसा दे दे, ओकरा मिठाई ना लेके आवा करा। और ज्यादा टटा ना, ना चला जा, वहीं बताइ देत ही हम। हाथ के रोकता है तोका? हाँ, तो रहइ दे। ए बाबू। ले भैया, मिठाई खा, जाई देखी उनका हम। माने गो लेहे रहा। हाँ, का बा लौंडे? बिटिया ला एक ठी साड़ी ले ले, 5000 रुपये ले ले। बाबू, करे दूँ यहाँ ना। ई सब का बोलता है? हम कहा जी, सब कुछ तोहरे तो आई, धन दौलत जो रहा घरे में। हाँ, बात करता, धन दौलत हमरे आटे, पर जौन रिचार्ज करावे पैसा मांगे तो जौन बिगड़ लिहा। बिगड़ लिहा है। हम कहते बहन बिटिया है ना, आधा हिस्सा बा एमा, चाहे तो। एमा घर में? हाँ। खेतवा में होए फिर। और का? कौन लिया है? कौनो बात ना ना बाबू, 5000 रुपये दे दिया, बहुत है। चला हाँ, बतावे तू। बाबू हो। हाँ। जीजा रिसिया जौन आटे गहाँ हम, जा देखा तो, नहीं चला जइहें घरे। एमू गए? हाँ। यार ससुर नाती बतावे के चाहे तोहका। काहे के जीजा बहसिया करत है? आपका कई दिन से बहस ना करा करा, मगर तू ना कम ना बाट्या। अब देखत तो है, लड्डू ले आया हुआ जौन है दू छे। रहा तो लड्डू लिया। कहा तो जाते देखी।